छोटकी दुलहिन, पहली पहली दाईं तू ससुरारी आए हयू, त जतना जतना हम कहब वतनै करियो, वसे फादिल एक्को काम किहियो ना। ठीक बा अम्मा। और सुना, तुहैं खाली घर कै काम करे के बा, बहिरे का काम बड़का ना देखिहैं। ये गोबर पानी गोरू बछरू देखिहैं, तू सबकी ताईं खाना वाना बनायो, खाना बनायो, सबका खवायो और घर मा रहियो। ठीक बा अम्मा। सुना दुलहिन, हमरे घर का नियम बा, पहिले खाना बनाई लिहू, जब पूरा खाना बन जाए तब केहू खाए। पहिले घर का जितना लड़िका बच्चा है उनका खवाए दिहू, मनसेधुन का खवाए दिहू, तब वही लागे मेहरारू खइहैं। और सबका खवाए के बाद मा तब अपना खाना खायू। ठीक बा अम्मा। और हाँ, घरहिन में रहियो, नाय कहाँ लुपुर लुपुर कइ के दुआरे निकरि जाई। दुआरे निकर के लुपुर लुपुर किहियो ना, टोला मोहल्ला के लौंडे झुझुआ करत है हर वहर। अगर हरदम हरदम निकरबू दुआरे मोहारे लुपुर लुपुर, तो और हरदम कुल मिलाए आए आए दुआरी छेके रहिहैं। ठीक बा अम्मा, घरहिन में रहबे, घरहिन का काम करब, अब बहिरे ना जाब। हाँ, जितनी जितनी बात कहे है ध्यान देहे रहियो कि कौनो दिक्कत ही नाई ना, घर मा रहा, जवन मन कहे तवन बनावा, जवन मन कहे तवन खा। अच्छा, अब तू तिनची आराम कइ लिया, हम जात है दुआरे। ठीक बा अम्मा। तनी छोटका अम्मा के बात के बुरा ना मानियो, हम जब नई नई आई रहन ना तो हमहू के ऐसे सिखावती रहिन अम्मा। नाही जीजी, अम्मा बुरा माने वाली कवन बात बा, ठीक है तो कहती रहिन। अच्छा, अब तनी दूर से आई हू, थकी हू, तिनची आराम कइ लिया, आ हमहू जाई अपन काम देखी। भवानी परे जाए, जवन गाड़ी लइके गए रहे हमार बुढ़ऊ, ढक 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 एकदम हिलाए दिहिस पूरी देह है। मारे थका के लाग गए बा, तिनची आराम कइ ली। दुलहिन, ए दुलहिन। का बा अम्मा? ए दुलहिन, तू खाना वाना बनाई लिहू, हम जात हई बाजारे। अब्बे लौट के आउब तब खाना वाना खावा जाए। ठीक बा अम्मा, जा। बूढ़ा हमरे गई बाजारी, हमरे बड़की जीजी बहिरे कौनो टहल करती होइहैं। चली हम खाना वाना बनाई ली। नरी उनरी धई दिए ही, एका ओढ़े ओढ़े और नायक को टहल सैरियात। अंगना में सैया स्विमिंग पूल बनवैहा, संगे संग नहाइल जाई, खूबे मजा लिहा। Remix DJ। अंगना में सैया स्विमिंग पूल बनवैहा, संगे संग नहाइल जाई, खूबे मजा लिहा। अरे बहिनी, जाई देखी छोटका खाना वाना बने भई कि नाई। दुई कवर खाए ली, जाई खेते ओते बहिरी आई। गोबर ओबर कब्बे न पाथ के छुट्टी कइ लिहन बहिनी। भिनौखा नाई जाई घसिया छोले, काहे से सीत परी रहत है यही दिना मा। अब मजे के जुड़ाए लाग बहिनी, कुहिरा यस परी जात है। जब सूरज भगवान निकरत है, तिनची घम घम हुअत है, तो सीतिया झर जात, तब घसिया छोले में ठीक रहत है, नाई घसिए कुल लथियरी जात है। बहिनी, जबले हम खाए ना ली, तबले हमार घर से निकरे के नाई मन कहत। जब छोटका नाई रही बहिनी, तब बनाई ली, खाई ली, तब वही लागे आराम से बहिरियाती रहन घासी पाते का। छोटका आई गई ही तो खाना वाना बनावत ही बहिनी, हम निधर के बहिरे टहल के ली थी। अब तो बड़ी देर होई गए बहिनी, खाना नाई बना। अबहीं नई नोसर है बहिनी, का कहबे करी। अबे कुछ बोलब बोलब, कहिहैं कि हमार जेठनिया बोलत है। जाई देखी बहिनी, कुछ बना हुआ कच्चा पक्का, खाए वाए ली, हम बहिरियाई बहिरे का, नहीं दुपहरिया ली ही बैठी रहब तो घास पात कुछ उबे न करे। आई हाँ बहिनी। होला कमर में दरदिया ननदी हरदिया मली दना। हो होला कमर में दरदिया ननदी हरदिया मली दना। हरदिया मली दना हो, हरदिया मली दना। होला कमर में दरदिया ननदी हरदिया मली दना। ए बहिनी, भात बनाई लिहन, दाल बनाई लिहन, और सब्जी बनाई दिहे हई, रोटी बनाई के धई दिहन। बूढ़ा कहे रही हमरी ताई टमाटर के चटनी बनाई दिहु। लावा फिर टमाटर यही गैसी भूज ली, अब बनाई दी बूढ़ा के ताई चटनी। छोटका, आ जीजी, खाना पानी भा कि नाई? पानी का बा जीजी? दाल बनाई लिहन, भात बनाई लिहन, सब्जी बनाई लिहन, रोटी बनाई लिहन, वही टमाटर के चटनी बनावे जाती रहन। बहिनी, जवन आधा तीहा बना हुए लावा दिया, हम खाए के जाई खेते, हमें देर होती बा, तब यही चटनी वटनी बनाई। लेकिन जीजी, अबहीं त अम्मा अउबे नाई किहिन, जब अम्मा अइहैं तब्बे न सब जनी खावा जाए। अब अम्मा गई हैं बजारे, पता नाई कै बजे लौटे, कै बजे न लौटे। अब उनके आसा लखा बैठ के अगोरब तब तो होई बीती। लगे में 2 घंटा में लौटे, 3 घंटा में लौटे, यही बैठी रहब तो कै बजे हम घसिया छोलब। एक तो वैसे नींद भर के दिन हुआ था। ए लावा परसा बहिनी हम खाई, और तू यही बूढ़ा का आसा लखा। अरे जीजी, पगलाइ गए हउ का? अबहीं अम्मा खाए नाय हैं, बड़कऊ नाय खाए हैं, बुढ़ऊ नाय खाए हैं, गेदहरवो अबहीं नाय खाए हैं। और तू कहत हिया हमका खाना दिया? और तब और अबहीं बूढ़ा ही नाय खाए हैं तो कैसे खाबू? अरे छोटकी, तै ज्यादा कानून न बताओ हमका, जल्दी हमें परसी के दे, हम खाए वाए के जाई खेते, काफी हमें काम करे जाए के बा। ए घरइन में थोड़ा ना हमका बैठे के बा कि घरइन में बैठे के बा, जब अइहें बूढ़ा तब खाबे। ला, ला परस के दे, हम खाई और जाई। लिया जीजी, ले जा खा। तो वैसे हमें दिया होत रही, तू और यही 1 घंटा लगाए दिहो। जाई झटपट खाए लियो, खाए के जाई खेते। यहाँ घाम होत बा, इनका बूढ़ा के बैठ के अगुवरी। बतावा ले, अबहीं अम्मा अउबे नाई किहिन, बड़काऊ खाबे नाई किहिन, बुढ़उआ नाई खाइन। अब बड़की जीजी पहिले न परसुआ खात चली गइन लइके। चढ़िन कराही आइके परसुआ लिहिन, लइ जाके रपट लियती हैं। बतावा, एकदम इनके बुद्धि नाई न। बहुत खराब मेहरारू हैं यही तो। अम्मा कहे रहिन कि जबले हम आउब ना तबले खायु ना, आ यही तो बनते बा तबे लइ गई परसाई के मार रपटी डावती हैं। छोड़ा, हमें कौन बा, हाँ, नहीं तो। मोरी बूढ़ा बजरिया से आवती होइहैं, चाट चाउमीन गोलगप्पा लई आवती होइहैं। ओ मोरी बूढ़ा बजरिया से आवती होइहैं। ला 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 ला। का बताई, लखत लखत हमार आँख पिराए लाग। अबहीं बुढ़िया अउबे नाई किहिस। भूख के मारा जीव निकरत बाय। चला, भूख लागी हुए चाहे नाय, जबले बूढ़ा अइहें न तबले खाब न। काहे से बूढ़ा कहि के गए हैं कि जबले हम खाब न तबले खाइब न। अबहीं बुढ़उआ ना आए, बड़कउआ ना आए। अरे मोरी मैया, भवानी परे जाए, बैठे बैठे हमरे ओंघाई लागे लाग। चलत है यहीं सोई जा। का बताई, गए रहन बजारी, आ सोचे रहन आधा एक घंटा में लौटि अउबे, तवन आवत आवत हमका 3 बज गए। और घरे पहुँचत पहुँचत त 4 बजिन जाए। अरे का हम जानी इतनी लेट लागी जाए, नहीं तिनची और समकेरे निकरी होइत। अब का करबे करी, बिटिया खिया बर्थडे परा बा, अब सब सामान ना लइके भेजवाउब तब चार मनई ताना मारिहैं। वही मारे हम कहे लावा जाई, नतिनिया के ताई एक ठू कपड़ा खरीद ली, एक ठू जूता खरीद ली, ठंडी के दिन आए बा मोजा खरीद ली, कुल खरीदेन आपन, एक ठू स्वेटर लिहन, और बिस्कुट टाफी नमकीन एका कुल लिहन। हाँ बहिनी, पठाई दी थी कि तहरे खात है तिनची, आवत है त हमार बखान करत है, नानी हमार बिस्कुट दिया थी, नानी हमार नमकीन दिया थी। यही दुकानी से वही दुकानी हेरत हेरत कुल सामान एतनी जूनी होई गए। का बताई, जल्दी जल्दी चली, हमार पतोहिया बैठ के लखतिन होए। अरे आइ गई अम्मा, यहरिया कहाँ जात है रे मोटकी? हे अम्मा, नहीं झलिया हो, खेतवा में सहादा काटा बा, जात है लइके आवे, जाई दू बोझ लाई के पीट ली, घासी वासी कहूँ हेरे मिलती नहीं। कल इच्छा हुआ सहादवा खाइहैं गोरुए। एक झउआ घास लाए है काट के अम्मा, घसिया होई जाए और सहादवा होई जाए, अपन मिलौनी खाई लेइहैं। कल है एक पूरी गेड़वा छोल के लइके आए रहन भाई, वो धरा बा, अपन तीनों मिलौनी होई जाए तो खाई लेइहैं। ठीक बा, जा, जा जल्दी पीट पाट के ले आवा। मजे के सामान जनात बा, दोनों झोरवा एकदम फुला फुल भरा बा। बूढ़ा लइके तो जाती हैं, लेकिन अब पूछ लिए बहिनी तो भड़कि जइहैं। लेकिन हम जानत है का लइके आए होइहैं। हाँ, हमरे नंद खिया बर्थडे परा बा ना, तो वही कुल सामान पहुँचावे के ताई खरीद के लाए होइहैं बूढ़ा। अब्बे हमरे सबके लड़िकन का बर्थडे परी जाए, तो बूढ़ा के पैसा ही नाई रह जात, इनके पैसा में आगी लागी जात है, बरी जात है। इनके बिटियन खिया कुछ पर जाए बहिनी, तो चुप्पे में ले लेइहैं पासबुक, चली जइहैं बैंक के और निकाल लेइहैं पैसा, खरीद के ले अइहैं झोरा का झोरा, भर के धइ लेइहैं बहिनी लुकवाई के, जौने हमरे सब देखे ना पाई। तब के बलाई लेइहैं अपने दामाद का और कल्ले में सरकाई दिया थी। दिया हुए भाई, दिया दिया है तो दिया, हमसे हमरे काहे लागे? ए नहीं तो। लेकिन बहिनी जब बुढ़िया दुई आँखी करत हिन ना, तो देहिया बरी जात है। अगर देखे के हुए तो बिटिया पतोह दोनों के एक बराबर देखे, तबे नीक लागत है, तबे परिवार में खुशी मनहगा रहत है, नहीं वह मुँह फुलौवल हुअत है। और चाहे जकरे घर में बहिनी मुँह फुलौवल नहीं, बुढ़ियवन के जाति ज्यादा हुअत है। अरे बहिनी, हमसे कौन मतलब बाटे? जात है हम सहादा पीटे, जौन करे के हुए करे बूढ़ा। ए नहीं तो। कह दिया बहिनी तो छोला चला जाए, भात चला जाए, का करे कहबे करी। देखी हमार छोटकी पतोहिया का करत बिया। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिनिया, ए छोटकी दुलहिनिया। अरे अम्मा, आई गयो? हाँ, हम तो आई गए, लेकिन कैसे रे दुलहिनिया, तो यही जुनिया कैसे सोवत है? खाना वाना खाए है कि नाय? देखत है अबहीं किचनवा में सब खानवा धरा बाटे, अब बर्तन वर्तन नाय मांजे है, पोछा नाय मारे है, यो कौनो उलर के सोवक जुनिया? खाना पीना खाए के तुरंते बर्तन वर्तन धोए के धइ लिए के चाही। बहिन, वैसे दुलहिनी के फर्ज हुए। अरे अम्मा, लेकिन अबहीं हम खाए कहाँ हई? खाए नाय हयू? काहे नाय खायू? जा अम्मा, तू ही तो कहे रही हो कि जबले हम आइ ना जाब, हम खाए ना लियब, तबले खायू ना। नाय कहे रही हो कि घर मा सब खाए लेइहैं तब तू खायू। हाँ? अरे हमरी मइया हो का दुलहिन, अरे हम गएन बजारी त हम जानत रहेन आधा एक घंटा में लौटि आउबे, और बजारी में हमका 3-4 घंटा लाग गवा। और वही बजारी में हमरे भूख लागी है तो देखे छोला भटूरा बनत रहा, अपन दो प्लेट लेके खाइ लिहे रहन। हमरे नसा वही बैठी है, खाना वाना नहीं खाई। कहे रहे हो कि जब तक सब खाए नहीं तब तक ना खाई, तो कैसे खाई? हे भगवान, धन्य हुआ भवानी। अरे जब कहूँ चली जा करी, हम लेट वाला पेट होइ जाए, देर होइ जाए, तो खाइ लिया करा। ये लेट वाला पेट का हुआ अम्मा? सोझे कह दिया कि बनाइ लिया करे, अब बनाइ के खाइ भी लिया करे। खाए पी ले के उमर की बात है, सबेरे ही भूख लाग जात है, तो तोहरा रस वाला खा करे, तब खाना ना खाए। खाना वाना बनाइ के लइकन के दे दिया करा, खाइ लिया करे, मने जे जे घरे रहा, दे दिया करा, खाइ लिया करे, ओकरे बाद तू बस के खाइ लिया करा। हमारा खाना ना खा करा। ना खाए ना, हमारा सुनत है अम्मा। अब हमारा सुनने लगी, बनाइ के आओ, खाइ लिया की। ठीक बा अम्मा। जा, जा, खाइ पी लिया, बर्तन बर्तन धोइ के, अब खाना पीना बनावे के तैयारी करा। हमारा की दुलहिन है। चल हम पैरवा पियाइ दी, अब तो पकड़ाइ दी, बढ़िया से कह दी, खाना पीना करा दी दिए। हाँ, चल, अम्मा, ये दीदी कोनो काम ना, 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 काम, ये से काम हो जाए। ए दुलहिन, 3-4 मिनट का सब्जी ले आए हैं। जौन तुम्हारा मन कहे, तौन बनाइ डालाई। और मन कहे, दलियो बनाइ दी। ठीक बा अम्मा, बड़ा चल रही था। हमसे कहे कि जब तक सब खाए ले लिए, तब तक खाए ना। अरे इनके तो बूढ़ा की आदत बैठी है, हम सबसे ले लेंगे। मुझे आगे तो बच्चे नहीं जाएगा। अरे बूढ़ा बजाई छोला भटूरा का खिली जाएगी। ये बहुत के मारा हमारा दिल निकल जाता बा। हे भगवान। चला बूढ़ा तो कहीं नहीं जाए, तू भले खा लिया करा, हमारा राशन वाला खा करा। भले खा लिया करा, तुम्हारा राशन वाला खा। हम तो कहते हैं, बनिया, बुढ़िया पूरा दिन हमका झुलवा के मार डाला इसे। संझिया तो होई के बा बहिनी, लेकिन भूख से मारा दिया निकलत बा। जा कहीं थोड़ा खाना खा लिया बा। चला अम्मा, कम से कम आज तेल दिखाई दी, पहले पहले रख के उठा, दलिया फुर्सत मिल गया। वैसे एक दिन तेल चलवाई के धनवा दरवाई लिया, और लाके घरे भाई उठे जान लिया, साल भर के छुट्टी मिल जाए। हमार माई तेल करे, तोहरे बड़ा तेल दी रहा पटका। हाँ, हाँ, तू तो बड़ी तेल करा था। अरे नहीं भैया, गोरू बछरू खेती बाड़ी, इहे मोटकी के संभाले बा। तू सब जने धरदम बैलन बैलन रहत क्या? हाँ, अम्मा देखत का है, जैसे लगत बा खेती बाड़ी, इतनी तेल करत है। अब बंद करी तो पता चल ही जाए। और का भैया, पाँच छह मजदूर भर के काम अकेले मोटकी करत है। एक मजदूर का मजदूरी 300 रुपया बा ऐसे ही। सोचा, कितना रुपया तोहार खर्चा हो जाए? अब तो मैं इनका जना के बारे में, बस कुछ कह दी कि हमें टाइम लगाई दिया, पहले वो वाला, इनके कुल पैसा दे जात है। हमें टाइम के रुपया नहीं लगे। अरे घर परिवार में कहीं खर्चा रहा तो ना बचत हुए, कहीं बचत लगे, धीरे धीरे कमाई लगे, तो खरीद भी देंगे। वो भी पता लग जाता है, झूठ है। मान के चलिए, घर का पैसा दे जात है, का तो दे जात है। तू टेंशन लिया पावा, तू टेंशन। तू तो कबो हमरे सबके टाइम कुछ खरीद दिया करा। हाँ, तो खाली बिटिया, बिटिया खाली रहा तू का। खेती बाड़ी को बोलो, बचन संभाली हम। खरीद, खरीद पहुँचा अपने बिटिया का। अरे, वो बिटिया का, वो बिटिया का, तब तक जानी। अच्छा, हम तो पकड़, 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 जब तक खाना बनाई, छुट्टी की नहीं। हे, हम बिटिया का खाना खाने ना जावा, यही से बाहर आके खा ले दी। ए, ना, ना, ये तो कच्चा वाली, पहले ना, बहुत ही हमारा हाथ में एकदम भंग हो गया। छोटका, ए छोटका, अरे खनवा बनि गा हुआ त अम्मा का अपने बड़कऊ का लेहे आवा। तू ना खाबू जिज्जी? अरे लावा पहले इनके सबका दिया, अब फिर हमहू के दे दिहू बदिया में। गोहराई दिहन बूढ़ा, अब लइके अउबे करिहे। लिया अम्मा खा। लावा धरा दुलहिन। जा अपने बड़की जिज्जी का अपने बड़कउओ के ले आवा। खा जिज्जी, कुछ घटे बढ़े तो हमका गोहरायु। अरे दुलहिन, कुछ घटे बढ़े तो अब्बे हम चमेलिया के बलाई के ओसे मांग लिया भाई। एक काम करा दुलहिन, जा तू परस के खाई लिया यही लागे, ना बैठी रह जाबो। हम खाई लिहन अम्मा। खाई लिहू? अरे अबहीं हमरे सब खाबे ना किहन, तू पहिले बनाई के खाई लिहू। अबहीं तोहार जेठ नाय खाइस, जेठान नाय खाइस, ससुर नाय खाइस, सास नाय खाइस, आ तू खाए के बैठी गयू। तू ही तो कहे रही अम्मा कि हमरे सबका आशा ना रखियो, तू बनाई के खाई लेवा किहू। अरे पगलेंठा, हम तब कहे रहन जब केहू घरे रहै ना, बहिरियान रहै बहिरे, तब का कहे रहन। सबेरे मनई बहिरियाई जात है, बड़कऊ खेते चली जाए, तोहर बड़कऊ खेते चली जाए, बुढ़ऊ खेते चला जाए, हमहू बहिरी आई जाई थी एहरी बहरी। तब सुबियरे हम कहे रहन कि जब लेट लपेट देखा करा तो तू खाई लेवा करा। समवा टाइम एक हम नाय कहन है कि रतिया में खनवा बने तू पहिले खाई के बैठी जाए रपट के। ये जुनिया कवन लड़िया ढकेले केहू जात बाटे कि देरी लगाई दे, टाइम पे ना पहुँच पाई घरे। हमरे सब यही घर ही बैठी है, तबो ये अपने बने के पहिले रपट लिहिन। ये कौनो कायदा हुए तोहार? ये सहूर सिखाए है तोहार माई कि बनाई लियो खाना और खाए के रपट के बैठी जाए अपना पहिले? बूढ़ा बुढ़ऊ, जेठा देवरा सब बैठे रहि जाए। अच्छा हे अम्मा, हमरा नैहरे वाले के दोष ना दिहु। हाँ, तू ही तो कही हू, वही दिन हमसे कहि के गयू कि जबले हम आउब ना तबले खायू ना। पूरा दिन बैठी रहि गयन है, जबले आयू ना तबले खायन ना है। संझक लौटी हू तो संझक हम खाना खायन है। तो वही दिन कही हू कि बनाई के तू खाई लेवा करा, हमार आशा ना लखा करा। तो आज हम बनाई के खा लिहन तो वहू ताईं तू चिल्लाती है। उल्टा चलती है, सीधा चलती है, ये हम का समझे में नहीं। अरे भाई भैया, लागे बा एकदम बकलेंठाई बा काई। हाँ, और का अम्मा, सही तो कहती बा छोटकी। आ तू ही तो कहे रही हू कि बनाई के खाई लेवा करा, अब खाई लीस तो कौन गलती कइ दिहिस? अरे जाए दे रे अम्मा, अपने हिस्सा भाई तो खाए बाटे, कहीं दूसरे के हिस्सा खाई लीस। अच्छा ठीक बा श्री देवी, जा जा ददाई, जब तोहार मन कहे तब बनाई के खायू जा। लागत बा एकदम मुँहे मिली गए है का घोंचुए। आ तू मोटका, तू का टुपुर टुपुर बोले लागी हू बिचवा में? अपनी खाना सहूर सिखवइया है का? जौने के मारा तो तुमका बहिरे खदेरे रही थी, और उनका घर में कि जौने एको सहूर सिखावे ना पावे आपन। हमार सहूर का सीखी है बूढ़ा, तू तो वैसे सिखावे ताई बहुती है। हाँ, एक बार हम कुछ कहबे ना करी, चाहे नीक करें चाहे बेकार करें। ए चला हो, चली अपने कोठरी में खाई, ना अब हियाँ खाब तो होई जाए झगड़ा। खाते पियत के हमरे घरे बवाल हुअत है। चुपाई मार के बैठ के खा। खाना खाती हैं, चली कुदाना कूदी थरिया लेके यार से बाहर। खा रे माई, खा, खा। सबके खिया जनाइन दिहन, अब दुई घर और बचा बाटे, चली वहू जनाई दी, छुट्टी पाई। चली तैयारी करी। अरे अम्मा, कहाँ बहरी आनी है यू? हे चटकीला बहनी, जात रहन खेते ले, कहन पलकिया बोआई है, जाई देखी है जामी वामी बा कि नाय। आ तू कहाँ बहरी आनी है बहिनी? अरे अम्मा, तोहरे नवरिया जातिन रहन हम, तोहरे घर हिन। काहे बहिनी, कौनो काम वाम बाटे? कौनो रहना बाय? अरे नाही अम्मा, कौनो रहना नाही ना। आज हमरे बेटउआ के बर्थडे हुए। हाँ, पहली दाईं बर्थडे मनावत है, त गउँवा भर में सबका जनाए है। त चली आयु अम्मा। सोहरा ओहरा गउबू बहिनी कि खाली केकवा कटवाउबू? नाही अम्मा, कथा सुनब, सोहर गवाउब, लड्डू बंटवाउब और केकवा कटवाउब। अरे बहिनी, तब तो तगड़ी पार्टी बाटे, काहे ना आउब? आउब। अच्छा हे अम्मा, अपने आयु, अपने बड़की पतोहिया के लेहे आयु। सुनी थी वह गाना वाना बहुत गावत हिन, डांस वांस बहुत बढ़िया करत हिन। हाँ, हाँ बहिनी, हमार पतोहिया नाचे गावे में एकदम फारवट बाय। चाहे जस गवावा, चाहे जस नचवावा। अच्छा तो ठीक बाय अम्मा, तू चली आयु और अपने पतोहिया के लेहे आयु। समोसा वमोसा छनवावत है अम्मा, नाश्ता पानी के व्यवस्था बाय। अरे, अरे, चटकीला बहिनी, तब तो जरूर है आउब। चला फिर अम्मा, तोरे खिया जनाइन दिहन, अब ललका घर और बचा बा, उन्हें खिया और जाए जनाई दी, बस जान ला पूर होइगा। लिया ले, ललका भेटाई गई। भले मिल गई ललका बहिनी, तोरे घरे जातिन रहन। अरे का वा हो चटकीला दीदी, कौनो वरहना बा का हमका हेरती है गउँवा भर में? अरे नाई ललका बहिनी, डेरा ना, कौनो वरहना नाई ना। ई कहत है ना, आज हमरे बेटउआ के बर्थडे हुए, तो केक वेक कटे, सोहर वहर गवाउब, चली आयु 3-4 घंटा की ताई। अच्छा, अच्छा, बर्थडे मनावती है बेटउआ के। चला ठीक बा बहिनी, आउब, काहे ना आउब? आखिर हम तोहरे खिया ना आउब तो हमरे खिया परे तो हमरे खिया आउबू। और का, जब तू जाबू केहू खिया तो तोहरे खिया सब जाए। ठीक बा बहिनी, तो जाने रही, अब चली आयु समकेरे सब जनी। हाँ, हाँ, आउब, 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 चटकीला दीदी, आउब। ये हरिया कहाँ जात है रे ललकी? कहूँ हमरे घर तो नाहीं जाती है, नहीं हमरे पतोहियन का जाके सिखाई दिए। कहूँ ना अम्मा, जात है प्रधान खिया ले, हमार राशन कार्ड कटि गवा बाटे, जात है वह जोड़वावे। अच्छा, अच्छा, जा फिर जा जोड़वा आवा बहिनी, जा। देखी कौनी वरी जाती है, ना झूठ बोल के हमरी वरिया चली जाए। इन्हन के ऊपर हमें विश्वास नाहीं रहत, ऐसा ना हुआ चली जाए हमरे घरा, हमरे पतोहियन का सिखाई दिए, आगी लगाई दिए। जब ई चली जाए तब हम जाब, देख ली कौनी वरी जाती है। हाँ, ई तो पूरे प्रधान के वरिया चली गए। चला जाई, हमहू खेतवा देख आई हाली से, लौट के आई तो जाई चटकीला खिया। देख आयन खेत, पलाकित बहुत बढ़िया जामी बाटे। धनियावो कहूँ कहूँ छिटवाई दे है, धनियावो जामती बाटे। मुला एक कोहा अलगे धनिया बोआउब। हाँ, इकट्ठे रहत है तो कुल झमड़ी जात है, अच्छे से धनिया होती ना। एक कोहा अलगे बैठाउब तो खूब नीक के फरे। जाई आज बर्थडे में, बढ़िया समोसा वमोसा खाए आई, तो बिहान जाए के धनिया वनिया बोआउब। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन! का बा अम्मा? ए दुलहिनिया, चटकिलिया के आज बर्थडे बा, ओकरे बेटउआ के। तो बलाए हैं, आवा चला, हमहू तुहू चली। चला अम्मा, हम तो तैयारे है। चला, केक वेक तो खाए के मिलबे करे, सोठौरो की जान खाए के मिले। अरे हाँ, केकउ मिले खाए का, समोसा छनुआए बाटे, और लड्डुइयो खाए के मिले, सोठौरो कुल मिले खाए का। चला अम्मा, तब तो ठिकानी बा आज। अरे चलत यहाँ तो गाना वाना गावे के परे, डांस वांस करे के परे। यहमा कवन बड़ी बात बा अम्मा, गाना गावे में नाचे में तो हम आगे हइये है। अच्छा ठीक बा, फिर चला, चला हम आवत हई। पहिले अपने छोटकी पतोहिया के सहेज दी, कुल बताए बताए दी तब जाई। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन! का बा अम्मा? ए दुलहिन, चटकिलिया खिया बर्थडे बा, हमरे सब जात हई वहीं। तोहार जेठनियो जात बा, हमहू जात हई। आ तुही अकेले घरे हयू। त सुना दुलहिन, अकेले हयू तू, अगर केहू आए, गोहराए वोहराए त निकरियू ना, ना लप्पा से निकरी आवा। ठीक बा अम्मा। नाहीं त जानत हू दुलहिन, गाँव का हमरे जौन मेहरारू हईन ना, बहुत खुर्राहटी हईन। अड़ोसिन पड़ोसिन चाहतिन नाहीं कि इनके घर मा खुशहाली रहे। ठीक बा, अगर अइहैं केहू अड़ोसिन पड़ोसिन गोहरइहैं, त बोलियो ना, और घर मा बैठाइयो ना कि बैठाए के चला बैठ के बतला। ठीक बा अम्मा। हाँ, नाहीं त हमरे टोला पड़ोस के मेहरारू बहुत आग लगौनी है। यहर का बात वहर, वहर का बात वहर करतीन रहत हिन। केहू अइहैं त कह दियो कि हमार अम्मा हई नाहीं, जा, जब अइहैं तब आयु। ठीक बा अम्मा, तब हम जात हई, अपन अच्छे से रहियो, देखियो घर दुआर। जा अम्मा, हम देखब, जा। जैसे जैसे अम्मा कहे हई वैसे वैसे करब। जाए कपड़ा प्रेस करे के रहा, कई के धइली, तब दूसर टहल करी। ससुइया मोरी कुटनी हाय दैया दैया, ससुइया मोरी कुटनी हाय दैया दैया, हाय दैया दैया, हाय दैया दैया, ससुइया मोरी कुटनी हाय दैया दैया। एक ठो कम्मर खरीदे रहन, बूढ़ा देख के ललचियाई गए रही। कहत रही कि कपड़ा वाला आए तो हमका बलायु। कमरा वाला आए के बाटे, अब अपने दुआरे बैठाए के आए है। अब बूढ़ा खेरत है, बूढ़ा कहूँ पता ही नाहीं ना। बूढ़ा, ए बूढ़ा! यह देखा, हमरे बूढ़ा जात देरी नाहीं भई, एक जनी पहुँच गई लुप्पा से। जिज्जी, ए जिज्जी, बूढ़ा, अरे कहाँ चली गई सब जनी? ए केहू बा घरा मा? केहू बा नाहीं नाहीं? जा। अरे हमारी मैया हो, लागत बा बूढ़ा छोटकी पतोहिया बोलती बा का? देखती है बहिनी, घरहिन में घुसरी बा, अब कहती बा जा केहू बाय नाय। ए दुलहिन, तिनची दुआरवा निकरा, थोड़ी काम बाय। नाहीं हम निकरब उकरब ना, हमार बूढ़ा मिनहा किहे है। कहीं अड़ोसिन पड़ोसिन अइहैं तो बैठायु ना। कहे है हमार बूढ़ा कि दरवाजा खोलियो ना। हाँ, अड़ोसिन पड़ोसिन बहुत खराब ही है हमरे आरी बगल के, सब आवत हिन सिखावे। तू सिखावे आए है, हम खोलब ना दरवाजा। अरे हमारी मैया रे, गजब बाटी बहिनी तू तो। तिनची निकरी आओ तू दुआरवा, सुन लिया तू बहिनी, कुछ कहत हई हमहू। बूढ़ा हमार कहतिन रही कि हमरे टोला पड़ोस के मेहरारू बड़ी खराबी है, थोड़े बड़ी खराबी है। कब से कहत है कि जा जा, लेकिन सुनत ही नाहीं है। लागत बा हमका जाइन के परे, जब तब इनका झरियाउब नीक के। आवा, कब से गुहार लगाए है, कहत है हमरे घरे केहू नाहीं ना, तब ना मानत ये है। अरे दुलहिन, तू हयू नाहीं, तू ना हुआ इनके घर के मनई। होई तो का भा, हमार अम्मा कहे है कि टोला पड़ोस के केहू मेहरारू आए तो घर में हले न दिहु, दरवाजा खोलियो ना। आ तू कब से यही धुरियान खड़ी है। जा भाग हमरे दुआरे से जा। अरे हमारी मैया, जैसे लागत बा बहिनी तोहरे घरे हम सीधा लिए आए है, खाए आए है, ये से मेर भगावती है। कहूँ भिखारी ना होई बहिनी, यही तोहरे टोला पड़ोस का होई हमहू। कहाँ जे हुआ, हमसे ना मतलब बा। कल लम्हिया से निकला। जा, जा, भागा, भागा, भागा। अरे बहिनी, तू तो जैसे मनइन मनाई रहती हो। यह सहूर संस्कार सीखे है अपने नैहरे में कि टोला पड़ोस का केहू आए तो का भगाई दिहू। ए, हमरे नैहरे के ऊपर ना जाए, हाँ? नैहरे में जौन सीखे हैं, सीखे न हैं, एका हमार बूढ़ा सिखाए हैं। कहे हैं कि आरी बगल के केहू मेहरारू आए तो उनसे बोलियो ना, न अपने दुआरे बैठायो। जा, जा, भागा हियाँ से, ना हमार अम्मा अइहैं तब इनका बोलिहैं। हाँ, जात हई हो। दोबारा तोरे घरे देखाई न पारब। बतावा ले एतना घमंड। हाँ, जा, ना आयु। बूढ़ा कहे है कि टोला पड़ोस का केहू आए तो का बैठे न दी, का करे बैठे दी? ए, का वा ललकी, का वा बरबरात जात है? भागा बूढ़ा, कैसन पतोह बा तहार? पहुँचते भर में जवन मेर हमका भगावती बिया। का कहती है बहिनी? पूछ लिया, अपने पूछ लिया। ए छोटकी दुलहिनिया। का वा अम्मा? पतोहिया काहे के इनका भगाए दिहिसु? ओहो अम्मा, तू ही तो कहे रही हो कि टोला पड़ोसिन केहू आए तो घरे में हले ना दिहु, भगाए दिहु। हाँ? अरे मोरी बहिनी, लागत बा एकदम बकलंठिन पतोह मिली बा का? अरे बहिनी, हम इनका नाई कहे रहन कि जे कौनो कामे से आए वो भगाई दिहियो। तो हम ई कहे रहन कि टोला पड़ोस में जवन चुंगल खोटिनिये हैं आवत हिन, बैठ बैठ घुसर घुसर बतलात हिन आधा आधा एक एक घंटा, वनका न बैठाई। अरे तो बहिनी जेही न आवत बा वही के भगाई देती हैं।